अरे सुखवा, हे सुखवा, आ सार मर गवा का सार? आ सार जैसे ही गावत है, आ गाना गावे कोई सारे पूरा गाँव नहीं रे। आ चुपचाप बंद रहो। आ सार जैसे गदहा, आ गदहा खान आवाज यहाँ सारे घै, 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 आ नाभे है सार। आ सारे चुपचाप चल, हमका पहले घरे छोड़ के आओ, जैसे लिया के आ रहे। हाँ, नहीं तो सारे दारू उतरे के बाद सारे तोहाय हम सही सही सारे तोहका हम मुर्गा बनाई देब। हाँ, लाई चल सारे, हमका पहले घरे छोड़ के आओ। हाँ, यार भैया यार, गलती हो गया है यार। हाँ, होले के दिन यार, हाँ, दारू पी लीन है। ऐसा यार सुखवा लाइके पिया दीस। हाँ, पुत्ती लाल लागत है, सही सही मर गए। हाँ, एक है सारे के हीला बनाया है। का रे पुतैया, ए पुतैया, मर गए का सारे? हाँ, सुखे ललवा, हाँ, लाई चल सारे, हमका घरे छोड़। हाँ, छेदी काका चला हो, खतम करा पार्टी, महफिल खतम करा, होइ गया, दिन बीत गया, होली खतम, चला दारू उतारा पहले। अरे बनवारी बेटवा, अरे का करी यार, होली के त्योहार चलता है यार, फागुन के महीना है, आ दबाई के पिया यार, देखा चाही बा। आज तो बनवारी बेटवा हम हियाँ ही सोउब भाई। हाँ, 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 का मजा आवत है यार, हम कतहूँ न जाब भाई। हाँ, लगाओ सुखवा ही बिस्तर, हाँ, लाओ दुई बोतल और सारे के पिया जाए, जब तक मरा ना जाए, सारे के छोड़ा ना जाए। अरे बनवारी भैया हो, ए बनवारी भैया, अरे पिए यही तो ये के मतलब ही थोड़ी है कि ज्यादा चढ़ गया है। ना, ना, गलत, गलत, गलत। I am एकदम राइट, एकदम टाइट। गलती मत करो, हम बहुत कम पिए हैं बनवारी भैया, हाँ, बता रहे हैं, हाँ, बहुत थोड़ा सा ही पिए हैं। हाँ, का रे पुतैया, हे पुतैया, हाँ, कौने सारे स्कूल में पढ़े रहे? आ सार अंग्रेजी बोलत है, I am एकदम राइट। हाँ, पी के हुआ हूँ मैं टाइट। कौने अंग्रेजी में सारे लिखा है? आ सारे पी लीन हा, आ पिए के बाद सारे सब भुला गया हा। आ बतावत है सार, I am tight, आ रहा एकदम फाइट। चल सारे घरे भाग, नहीं तो आ पुतैया तोका सारे मार मार के आ चिमटा खान आ चपटा कइ देब सारे। अरे हमको न रोको न टोको कोई, पीने दो आज दबा के कोई। अरे सुखवा, तोका सारे कहत ही बिना सुर के बांसुरी सारे, बोल जिन, चुपचाप पहुड़ा रहो, पहुड़ा रहो, नहीं तो हम जौन लात मारब सारे, आता है होली होइए होला, गोला होइए तो है होली अबहिन, सार गाना गावत है रह रह, सुखैया मारे लगे सारे बेलना बेलना ना, सारी दारू के नशा उतर गए। आ सार देखा, ये करे कुछ ना भवा। आ सारे के एकदम यार भैया यार तनिक लीन रहे एक चम्मच, आ सारे के ये हाल होइ गया है। आ एकरे सारे के तनिको ना चढ़ी है। अरे बनवारी काका की जय हो, पियाओ दबा के दारू हम सबको। बनवारी काका, बनवारी भैया हो, बनवारी बेटवा हो, लावा, बनवा यार बेटवा, दुइ तीन पैक और बनविया की। हम उतरत गया है यार अब बनवारी बेटवा। हाँ, बनवा, बनवा दबाए के, आज होली आया, जब तक 6-7 न बजे तब तक कहाँ सभा उठे। अरे जोगीरा सारा रा रा, आजा रा रा रा। आप है ना सोई सुखवा राम, चुप रहो, चुप रहो, नहीं सारे कॉपीराइट आई जाए। हाँ, चुप रहो। हाँ, सार गाना गावत है। हाँ, कॉपीराइट आई जाए सारे वहीं। हाँ, चुप रहो। सार फर्जी फर्जी गाना गावत है। हाँ, जा रा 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 करता है। हाँ, चुप रहो, कौनो गाना गाओ खो ठीक ठाक गाओ। हाँ, नहीं तो लाई चल हमका घरे छोड़ के आओ। लखत होई चुलबुलवा का माई, लाई चल, जल्दी लाई चल। अरे रुका यार बनवारी पांड़े यार, मैं कह रहा हूँ तुमको, you are very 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 bad person. तुम पी लेते हो, पीने के बाद भुला जाते हो। बता रहा हूँ, रुको अभी। हाँ, लाओ बनाओ दो तीन पैक, अभी पिया जाएगा यार। हाँ, सारे पुतैया अंग्रेजवा सारे, हाँ, सारे तहां अंग्रेजी बड़बड़ाए के निकले लागिया है। हाँ, सार बोले लागा है। और सार बोला तो आवत हिंदी, आ सार बोलत है अंग्रेजी। ना, का रे पुतैया सारे, कौन दारू पिए है? अंग्रेजी पिए के बाद सारे अंग्रेजी बोले लागे। चुपचाप सारे बैठा रहो। सार बहुत बड़ा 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 करता है सार। अरे, I am drinking for अंग्रेजी दारू, ठीक है? अंग्रेजी दारू पी के अंग्रेजी बोलो, ठीक है कि नहीं? You are very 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 bad मनई बनवारी पांड़े। अरे यार भैया यार, देखा था, सार पुतैया तो पिए के बाद अंग्रेजी बड़बड़ाए लागा है। हमका लागत है जितना सारे पियत हैं, सब सारे अंग्रेजी बड़बड़ाए लागत हैं। पुतैया देखा था, सार अंग्रेजी बोलत है, I am drinking, drinking दारू। का का सार बोल जात है, ये का खुदे ना पता है यार। यार भैया यार, आप थोड़ा मैनेज करे, नहीं तो सारे नेहा पी ली ना, बड़ा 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 लगाए हैं, हमरे समझाई में ना आवता है यार। अल्लाह के सार सुखवा तई के पिया दीस। कहत है भैया तई के पी ले, जुकाम सही होइए। पीते मान तो हमार पूरी शरीर बेकार होइए। जुकाम का पता ना है। हाँ यार, अब कैसे जाई घरे यार, चुलबुलवा का माई हमका मारे, पक्का है मारे, घरे से निकाल दे। अरे कोई दीवाना कहता है सुखेलाल को। हाँ, सुनो, सुनो, कोई पागल कहता है, सुनो, सुनो, कोई दारू पियक्कड़ कहता है। सुखवा, अबहिन कहत ही भगवान कसम सारे तोहका मारे जूतन का, मारे जूतन का लाल कइ देब, तोहार सारे नशा उतार देब अबहिन। सार गाना गावत है, कॉपीराइट आइ जाए सारे। चुपचाप बैठे रहो सारा। अरे कोई बात नहीं यार बनवारी बेटवा, सब ठीक है, ठीक है सब, चलने दो, जाने दो, आज हैप्पी होली है, अब बुरा न मानो, होली है, होली है भैया, होली है। अरे भैया रुका, रुका, रुका। हाँ तो भैया, हमरे तरफ से और हमरे पूरे यूट्यूब फैमिली की तरफ से आपका और आपके पूरे परिवार का हैप्पी होली, होली की ढेर सारी शुभकामनाएं। हाँ तो भैया, आज के वीडियो कैसा लगा, कमेंट करके जरूर बताइए। हाँ तो भैया, तो मिला जाए अगले एपिसोड में, तब तक के लिए भैया जय हिंद, जय भारत, हैप्पी होली।